अरे जौने हिसाब तू चापे है ना, ए हिसाब से कटि ना पाए। कैसे ना कटे? अरे कैसे ना कटे, बतावा? हमहू जिम्मेदारी ले दूसरे के भाई, हम जौनो ठीका ले ले, कैसे तार कट जाए? सबकर जिम्मेदारी छोड़, खाली हमार जिम्मेदारी ले तू, जाने? मने सबकर जिम्मेदारी तू ले ले यार। तोहई तो मनई है, बाकी सब जानवर हैं। हैं, बाकी केहू खेत ना, खाली तोहरे खेत बा। मान ला सबकर तू जिम्मेदारी ले, सब तोहे पैसा दे, बट काम तोहे का देबे, पैसा हम ना देब तोहे? नहीं, पैसा देबे तो पहले दे के जात रहा ना। अरे पहले हम खाली रहे, पहले ना दे पाए। नहीं, ना खाली रहे, धन ना खाली है। बतियावत है, ऐसन मालूम दे, तोहई एके मनई बाटे, तोहरे खेत बार, केहू के बार नाई। अरे जेकर जो, जे हमें दे, बेचारा जौन अब एक हफ्ता पहले पैसा दे गया, एडवांस दे गया, भैया हमार कटवावे के 10 बिस्सा, 20 बिस्सा है, तोहू का आवे के चाहत रहा रे। यार, उनकर सबकर 20 बिस्सा बा, 25 बिस्सा बा, इतना, लेकिन हमार 12 बिस्सा, 10 बिस्सा हमने। मानत है तार 10 बिस्सा भाई, लेकिन हम दूसरे की जिम्मेदारी जब ले लिए है, तो कैसे तार आज हम कटवाई दे? उनसे सबसे फोन लगा के कह दे कि आज ना भाई, कट पाए। एक दो दिन रुक जाए, एकरे बाद दूसरे कटवा ले, एकरे बाद तो कटवाई भाई। आज ना कट पाए तो ना कट पाए, बात खत्म। देखा यार, मौसम सही, देखा मौसम सही है ना, पानी नहीं भराई दे, हमार गाँव हो जाए खराब। जाने, हम देखा तो पैसा दे, तू हमार जिला को मनई लगा कटवाई दे तुरंत ही। जौने हिसाब से अपन पेलई बतियावत है ना, ए हिसाब से केहू बतियावत नाय। अरे राजू, कैसे हम तार कटवाई देई? जब हम दूसरे की जिम्मेदारी ले ले, दूसरे के ठीका ले ले, कैसे तार कटवाई देई? ऐसा मत देख, हमार बात सुन, देख, देख, समझा कर जाने, समझा कर। देख, हमारे 10 बिस्सा, 12 बिस्सा होने, आखिर जौन जैसे 500 रुपये लेते हैं, हमसे 300 रुपये एक्स्ट्रा ले ले, जाने, हमार कटवा दे, जाने, कटवा दे। अरे यार, ऐसा ना हो तो भाई देखा, अब जैसे तू कहा था तत्काल यही लागे कटवाओगे तो यही लागे न कट पाए। अबे हमार मजदूर जौन हो भाई। संझा तक हाथ लगा सक, संझा तक। हाँ, संझा तक देखा तो अगर कट जाए तो एकरे बाद संझा तक तार हाथ लगवाई हम। हाँ भाई, संझा तक हमार हाथ लगा ताकि हमार कट जाए। और सुना, 500 रुपये दिहाड़ी। हाँ। ठीक, एकरे बाद जैसे जैसे खेते में घुसन, आधा घंटा बाद नाश्ता चाहे। हाँ। पकौड़ी के। हाँ। ने, पकौड़ी या तो जौन आलू दम बनाए के नाश्ता चाहे आधा घंटा बाद। एकरे बाद 2 घंटा के बाद फिर खाना चाहे। खाना में होइगे सब्जी होइगे, पूड़ी होइगे, चाहे रोटी होइगे, दाल चावल। ओ भाई, यही ना हम ना समझ पाए भाई। आ तू नाश्ता लेबा, खाना लेबा राजू, ऐसे कैसे हो सकत है? अरे यार, कैसे ना? नाश्ता ले, खाना ले भाई। कैसे यार, मजदूर जो ना लेते ना, मिस्त्रिया उसन काम करे। अरे यार, 500 रुपया देते हैं, 500 रुपया तो है, बहुत ज्यादा लागत है। 300 रुपया अगर मान ले भाई, 300 रुपया दे दी भाई, खाना एकरे बाद नाश्ता हम दे सकी थे। अब 500 रुपया लेथन, फिर नाश्ता लेथन, फिर खाना लेथन, खाना हम ना दे पाई भाई। राजगीर लोग आवत हन घर बनावे बदे त 800, 1000 रुपया दिहाड़ी बा। उते मान पहले चाय, एकरे बाद 20 मिनट बाद तुरंत नाश्ता आई जाए। हाँ, तो से घर बनावत है। घर बनावत है, ते घर बिगाड़त हन का? अगर गेहुआ ना कटे तो घरौ न बनी पाए। ई ना, गेहुआ जौन हम बोए ओके नहीं, ना कटे तब जा। ना कटवाई हम तोहार। ऐसा ना। जा अपन आदमी हेर ला, जा। ऐसा तो हम, ऐसा ना, अब तो नाश्ता चाहे ना, खाना चाहे ना, पैसा चाहे ना, हम तो कुल देबै, हमरे संझा कहाँ लगा, संझा। हाँ। हाँ, हाँ, चल, चल, चल। एक तो जौन जल्दी से कटवाई। पक्का डन हो ना, संझा तक? हाँ, संझा तक डन बा, जा। हाँ, ठीक, ठीक। जौन कहो कि ख्याल रखे। नाश्ता ना मार ही ले। हाँ, खाना, चला, चला। का, का है? अरे, हम कहे नाश्ता का, का बनवाए के, वे सोच रहे। नाश्ता में जौन हमको आलू का तलवाई दी है, या पकौड़ी बनवाई दी है। ठीक, ठीक। हाँ। अच्छा। कहो बाबू, ई त मजे खर्चा बताइ देहन, 500 रुपया दिहाड़ी, चाय, नाश्ता, पकौड़ी, खाना, कुल मजे खर्चा बढ़ जाए। तहके का लागत है? हाँ? तहके का लागत सर, उनके हम बताए चलब? हाँ? उनके बताए चलब, इतना कहियो, इतना हम करब? हाँ? घंटवा दे, घंटवा, हमार घंटवा खा ले जइहें। साला नाश्ता लइहें, खाना लइहें। हम तो ई सोचत हई ना, जब नाश्ते समय आए ना, बिस्कुट खिया दे, बिस्कुट। जाने, 5 रुपया वाला बिस्कुट खिया दे भाई, और जब खाना समय आए ना, नमकीन खिया दे, नमकीन। जाने, खाना पीना में खियाब ना। और कह दे कि हमरे पतोह लड़किया बाटे पेटे में, खाना पीना ना बनाए, बात खत्म। जाने, चली खाना बनाए, नहीं तो करी, चले, कुछ ना देबे। और हाँ, उन्हें सब पैसो ना देबे हम। हाँ? पैसवा ना दे, पैसवा। हमार गेहूँ कट जाए, तेकरे बाद कहा भाई हमार गेहूँ दवाई जाए, भूसा हमार घरे चला जाए, एकरे बाद तब तोहे पैसा देब हम। देखा बाबू, बहुत खतरनाक आदमी हऊ। हट, पागल सारे नहीं ते, बहुत खतरनाक आदमी बा। हमसे बड़ा खतरनाक आदमी के हो रे? आय? हमसे बड़ा खतरनाक आदमी के हौ? हमार नाम का हौ? हमार नाम का हौ? गुरु प्रसाद इंद्रावासनी। हाँ, हमार नाम गुरु प्रसाद इंद्रावासनी। हमसे बड़ा खतरनाक आदमी केहू हबो ना करा, जाने? एक बात और, तै सारे खाली चुप रहे, बस बोले जिन, हम न जान पाए, जाने? चल। घाम इतना होई कि पता ना कुल कहाँ है ना भाई। जय राम ठेकेदार। जय राम, का हो? का ठेकेदार? अरे का घामवा में रगड़वइया है का दिना भर? अरे का करी ठेकेदार, खाना खाए लगे लेट होई करवा। खाना तो बिना मतलब खात है ना, जब हम तोहे नाश्ता देवावत है, खाना देवावत है, पैसा मिलत टाइम टाइम से, तो का करे खाना खात है? अब एकदम सुबह तनी खाए रहते हैं, शरीर में ताकत रहत है। का हो? हाँ? कैसन इतना बड़ा बड़ा लटकाए हो? अरे, काल के बहुत थकाई लग गए बाटे, हथो गोड़ो कुल पिरात बा। कितना थकाई लगी बा? काल ज्यादा काटे के रहा ना। देखा भैया, अगर तोहार सब तबीयत खराब होए तो निकल ले। अरे ठेकेदार, टेंशन जिन ला, काट लेबै हम। नाही काट, नाही। काल देखे तू सुबह जौनो झूल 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 काटत हऊ, जेकरे लगे जात हऊ काटत हऊ, पैसा देते, खाना खियावत, मजूरी देते। अब 2 घंटा काम तू सुबह जौनो 6 घंटा में करबू, 4 घंटा में काम करबू, तो कैसे जौनो होए? अरे काटत तो बाटी ने। काटत तो बाटी। का काटत हऊ, काटत तो बाटी। जाना ठेकेदार, काल हम और रोहिता, हमने अकेले काटत है। ये से दुनों जने बैठ के बतियात हैं, कहिया आए, कहिया ना आए। का हुआ है? अब ऐसे जाने का हुआ है? अरे पैसा आए। पैसा त हम देत है तत्काल न, हैं? उ तहार पैसा नहीं, मतलब। है, उठा दे। का हो ठेकेदार? अरे राजू, का कहे रहा, का करत है? अब भैया देखा, जौन हम अउते रहे, बस खाली ऐसे तनखी लेट होइ गया ना, काहे चिंता करता? तोहार कितना बा? 20 बिस्सा है ने? अरे यार, तीन खेत है, बात ऊ ना है, हमरे पास समय ना है ने, काट दाए के अगर निपट जात। आज तहार कट जाए, जब कह दे तो कह दे, तू खाली देखत रह, अगर 3 घंटा के अंदर तोहार खेत न कटवाए दे तो बताए हमें। ऊ बात ना है बे, हमार चिंता ई है, अगर आज कट जात ना तो हम काल ट्रैक्टर मंगाए के दवाई लेत। तो काहे चिंता करत है यार, आज कट जाते, संझा तक अपन मनई बोलवाई के ओके बनवाई ली है, बिहान सुबेरे दवाई ली है। ठीक बा, तब का का व्यवस्था रहे, कैसे कैसे? तू चला जवन हुआ, तू गा नाश्ता बनवा दिए पहले और 2 घंटा बाद खाना। देखा भाई, खाना न बनवाई पाऊ। काहे? मेहर हमार गई हो नैहरे, अब हम खाना पीना न बनवाई पाऊ, ओकरे बदले हम पैसा दे देत है, अपन काम चला ले जा। का हो चले? कितना देही पैसा? 500 रुपये एक्स्ट्रा देक पड़े। हाँ, तो 500 दे देते हैं ना, ओमन चलो ठीक, कौनो दिक्कत नहीं। ठीक बा? चलो। यही लागे दे दे हम। हाँ, 500 रुपये दे दे, तो उसमें अपन जो ना भाई 120-20 रुपये, खाना वाला यार दे दे। बाकी जौन हो काम होए के बाद ना। हाँ, चलो, चलो, चलो। अरे, खाई ना जात है। तब जात है, ये सुना है। चला, हम पहुँचत है यार, वो रोहिता पिछड़ा, ओके लिए तुरंत ही आवत है, चला। पानी और गुड़ धरवाए देते हैं। हाँ, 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 गुड़ पानी धरवावा, चला, उतना तो करे ही पड़े। हाँ, हाँ, ठीक बा। हाँ। रोहिता कहाँ को हो? तो के बिस्सा हो ठेकेदार इनकर खेतवा? इनकर? हाँ। बहुत हुआ तो 18 बिस्सा। 18 बिस्सा। 18 3 छत्री 18 बिस्सा खाली वो नाम के बा, एकरे बाद जान ला कि आधा त इनकर पड़ोसी चाप के चुचकाए दे हैं। अच्छा। 18 बिस्सा बा, कुल मिलाए जुलाए 14 बिस्सा होए। तब चला। हाँ, चला, चल, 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 फरसनी काट के जो ना उड़ाई दे जाए एकदम, चला, चला। अरे का हो, तू बाहर आज पिछड़ गया रहे। तो यार पानी पी के रहे लगवा। चला, ए। चला। हंसुआ ले आ। हाँ, ले। चला, चला, फट से चला। अब। फटाक से बैठत जा। हाँ। और धड़ाक से उड़ाई दे। फट से नहीं। ठीक। अरे, तुम मुँहे कवर छोड़ो ना, धड़ाक से उड़ जाए। आराम, आराम से। अरे, का पहाड़ है, का ना उड़ जाए? नाही, तेज से कटिए तो उड़ जाबे करे। अब हम दुई जने हम नाही, सबके काटे खोए भाई, हम फिर से कह देत है, अगर जेकर मन ना लागत हो, जेकर तबीयत खराब होए, उ निकल ले। अरे, काटब। चला, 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 लगा, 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 लगा। लगा हंसुआ ले, जेकर हंसुआ खराब होए, फट से नहीं हमसे मांग ले। चला, बैठा, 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 बैठा। बैठी? हाँ, बैठा, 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 बैठा। काटा जा, काटा, काटा, दन, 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 एकदम। नाश्ता की व्यवस्था करा रहे हैं। अरे, काटा यार पहले। ये भगवानो ने डरवाए दे। धड़धड़ाए दे, धड़ाम धुड़ुम कह के दू चार बुन्नी गिराए दे, सब एकदम घबराए जाते हैं। अब घबराए काहे ने? साल भर एक मेहनत बा, साल भर एक खोराकी बा। अगर सब बेचारे का भे? कुछ ना, गिरा बा ढेर के। अरे गिरा बा तो तोहू गिराए काटा ना, निहुराए काटा। तू ज्यादा दिन बोला कल्लू हो। कटबू का तुसबे ढिला ना हो, दिन भर जौन मेहनत करत हो, रात में जाए घरे मेहनत करत हो। सही कहा, सही कहा। अरे भड़ुआ, ज्यादा जिन बोल, ठीक बाटे। ज्यादा बोलत हऊ। चापे रहा, चापे रहा, हरवाई के। अरे, काटा है। एक, दो, तीन, चार, चार जने आ मारा धड़धड़ाई जो ना उड़ जाए। अरे मशीन ना होइ जाबे ठेकेदार। अरे मशीन बन जा, पैसा लेत हो तो मशीन न बनबू? हाँ। वाह भाई वाह, वाह रे मेरे शेरों शेरनियों, काट देत गए। चला, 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 फरसनी उन्हों। ए भाई, अरे यार। का हो, कहाँ रहि गए? अरे का बताई यार, काम बझ गया, अटक गए हैं। अरे भाई, मान लो पैसा दे दे रहा, ठीक हो, देखे तो आवे के चाहत रहा, पानी जोनो लेके आवत है कटे के बाद। ला पिया तो पिया, पानी। हैं? पानी पिया, पानी पिया। अब पानी पिए, अपना बाटल फाटल दे, तो हमने लेके जात है। और दे पैसा। पाँच दे रहे पहले। हाँ, पाँच दे रहे हैं, एक, दो, तीन, चार। 520। ठीक। एक, दो, तीन, चार। ए, चला, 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 निकल जा फटसनी। चला। चला, चला, चला। ठीक। बनवाए लिहा, अगर बनवार न मिलही ना, हाँ, हाँ। फिर हमसे बताइ दिया, चार्जवा यही लागे। ठीक बा, ठीक। ठीक बा ना? ठीक बा। हाँ। जा। ए, चला, चला, चला। ए, ए, हरिया कहाँ चापे जात हऊ? अरे, किधर चले? इहर चले, हम बतावत है, चला, इहर चला, बढ़ा, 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 बढ़ा। चला, आ, उहे वाला खेत बा, चला। अच्छा। बताया जैसन होए। कहो बाबू, रात कै दिहे का ओन्ने आवे में? चाहे रात के आवे, चाहे सबेरे आवे, हैं? कटवाइब रातों दिन कटवाइब, मजूरी देबे एक दिन के। वैसे का मजूरी देती है? हैं? उन्हें सब चूतिया बनाए के रातों दिन गड़िया खटवाइब गड़िया ले, चाहे 3 लगे, चाहे 3 लगे, 4 दिन लगे, खटवाइब सबसे, आवे खटाई, पैसा दे जाते। और जमा दमा जाए, कटा जाए ना, कहते, "भैया, पैसा आज ले ले, बिहान ले ले," इसने, ये सब चूतिया बनाए वैसे, चूतिया बनाए। सर, आवे, अगोरा रात दिन अगोरा भी, आवे। बचाए के आज हमार खुद थी आओ। काव के हर्ष कटे? जयराम जी की। कहा थई, तोहार सबका आरती 9 तारीख परी। कैसन आरती उतारे के पड़ी? अरे भाई, शुभ काम करे चलत है भाई, अब वही रहते पूछे। ज्यादा पिंगल जिन पादा, आ के हर्ष कटे ओके बतावे। ओ हर्ष काटा, हर्ष, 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 हर्ष काटा, हर्ष काटा, चलो हर्ष काटा। हाँ, काटा, हर्ष काटा। अरे बढ़िया आदमी है, गुस्सा का है? नाश्ता, नाश्ता, नाश्ता। हाँ, नाश्ता लेके आवत है। हाँ, नाश्ता लेके आओ फट से, चला काटा हो, काटा, चला हर्ष काटा, चला हर्ष फटाफट काटा जा, फटाफट, फटाफट काट खतम करे। ओए, कहाँ माई? तोहर दोहत काटे, काटे बते। अरे यार, वर्ष काटे त पूरा बाटे ने। नाही त पहले एक और काटा ने। कहो बाबू। बस चार मनई। हैं? चार मनई। त का 100 मनई लिया है क्या? अरे, 100 मनई लगाया होता। 100 मनई देबा त गड़िया फाड़ गया ऐसे। ऐसा लागे पेट झरत मरबा खच देने दोनों बहरिया जाए। जाई नाश्ता वाले है घर से। आरती उतारे है। नाश्ता नहीं हम जब तेरा भी हूँ। झूला जिन, झूला जिन फटाफट काटा। कहो राजू, इन्हें के कहियो तूने खाए हो, काहे से लागत है न्यूरी है। जा भाई साहब, नाश्ता बनवा के लिया, वाह भाई, हो जाए 2 घंटा। तुरंत? हाँ, जा। तुरंत गए, तुरंत। जा, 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 फट से, हाँ, खाली काटे बस। हाँ, तुरंत जा, तुरंत, तुरंत जा। हाँ, चल, चल, चल। लड़ा बक्सा आरे नहीं। का था ना आरती उतारे के परे तहार सब के, आरती उतरे ही। ए, नहीं देखा या झूली रही है, नहीं ऐसा लागत रात भर झलुआ झूले हैं और दिन के जौनो गेहूं झूलत हैं। और बतावा, का करत हौ? अरे, त बाबू हैं, त का नैहरे में गहू भतारे से बतिया में ओन हो गए, बोला खुल के ने। चल, अच्छा, जौन हो गए, बाद में बतिया। उन्हें से बुलाओ, उन्हें से बुलाओ, नाश्ता करें, नाश्ता करें, बुलाओ जल्दी से, बुलाओ, बुलाओ जल्दी से। अरे राम हो राम। आवा जाओ, नाश्ता आ गया, नाश्ता कर ले जा। बहुत सिलो काम करें तोरे मनैया यार। हमार मनैया सिलो काम करत हैं, जितना तेज हमार मनई काम करत हैं ना, उतना तेज केहू के मनई काम नाहीं करते हैं। 2-2 बीघा है, एक दिन में काटत हैं, 2-2 बीघा है। अब कहत है राजू जौन हउए। हाँ, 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 आइए सब है ना। हला पहले तू से बिस्कुट खा, जा, जा, हला जा, जा, जा। ए, फटाफट बिस्कुट खाई, पानी पिए जा, एकरे बाद नाश्ता करत जा। छुआ दिन दे। और बच्ची देख, थोड़े थमा जाते कहीं, थमा दो रे। ना, ना। जल्दी जल्दी खात जा, नाश्ता करे के बा। हे, के खिया रे, का पहले का खिया आटा ही ऊ। रख लो बाबू। हमनो खा ले, हमनो मनइये है। हला, और केहू चाहत बताए जाए। होई कि बिस्कुटवा ना, नाश्तवा निकाला। ए काका। जल्दी कटवा को नाश्ता दा। फट से जो नाश्ता निकाला। पनिया पी ले, पनिया। अरे पनिया पिए थी, नाश्ता देबा? फट से नाश्ता निकाला। अब सब जने खाए खाए फटाफट जो काट दें। हाँ, जल्दी करा, जल्दी। नाश्ता होई गए। कहाँ नाश्ता होई गए? अरे भाई, तू दूसरा देखा, कहाँ नाश्ता हो गया? पागला का बुढ़ऊ, का नाश्ता भा बाटे हो? अरे हे देखा, शर्म करा बे, नाश्ता कराए, पानी पिए, पहले पानी पिए जा। अब पानी पिए जा। बिस्कुट खियाए कहते हैं, नाश्ता कराए पानी पर चलत है का? हैं? नाव भा पानी पर चलत है, नाश्तवा कहाँ दी है? अरे यार, अबे के हाथ से, अपने हाथ के दे। माने ई बिस्कुट खिया जाई, नाश्ता रहा यार। तो का रहा यार? कहाँ नाश्ता ना होते? सरवा एकदम लड़बक बा यार ई। बिस्कुट देख जो ना, हम जब तबे कहते हैं ना, कहे हाथ बढ़ावा, हाथ बढ़ावा। अरे भाई, नाश्ता में जो ना चना घुघुरी चाहे, हैं, पकौड़ी चाहे, और उ जो ना का चाहे? बताए ना, समोसा। ठेकेदार। अरे यार, तो सब कितना बढ़िया बिस्कुट खिया दे, अपने आँखी देखे नो बिस्कुट तू अरे सही। बिस्कुट एक नाश्ता होता है। इंसान बाटे, माने बिस्कुट खिया के मुंह मीट के गाड़ मार लेबे। हाँ। ये क्या भाई? ऐसा ना ठेकेदार, ऐसा ना। ऐसे रहते हैं नाश्ता मंगा राजू। ऐसा ना ठेकेदार, देखा हम, देखा हम ले पागल है, घामे में काम करत है। तो सच्चाई बताए के जाना, देखा हमार पतोह एक के बाद ना, ओकरे पेट में लड़की आ गई। उ खाना पीना बनाए ना सकत, ना नाश्ता ना बनाए सकत। अगर बैठा था ना, ओकर पेट पूरा भूल जात रहत है। तो यही बतिया तोहे पहले बतावे के चाहत रहा यार ना। हाँ, तोसे हम नाश्ता मांगे न होइत, हम तोसे 500 रुपया एक्स्ट्रा ले लेइत। अब अहिए काट के आवत है ना, वो कहन, "भैया, हम नाश्ता खाना पीना न दे पाइब, हमसे अलग 500 रुपया एक्स्ट्रा पैसा ले ले।" तोहू से ले ले रहा होइत, नाश्ता फास्ता के झंझट खत्म। चलो राजू ठेकेदार पता नहीं कैसे बतियावत तो काटा, है। काटा, तो काटा तब। काटा का यार, घंटा काटा, फालतू गिरी वाला काम करते यार। अब बिस्कुटवा लिया रहा, कम से कम जौन हो गया, चार चार पाँच पाँच पैकेट लिया रहा, तो कुल खाए रहा होते हैं। ए ठेकेदार, चला जौन हो छोड़ा, पहले पूछा खाना कब लिएंगे? खाना जा खाना लिया आवा, उठा, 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 उठा खाना। तुरंत लेके आवा। हाँ, तुरंत जा, तुरंत जा खाना लेके आवा। दुकनिया पे कई बिस्कुटवा रहा। तू जा खाना लेके आवा पहले। खाना लेके आवा, खाना लेके आवा। जा लेके आवा। भुलाई जाए, देखा। जा खाना लेके आवा। राजू ठेकेदार ऐसे काम करे बे तो। गरमो मत। बिस्कुट पता हो के खात है? के? कुत्ता। काके, हे, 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 रुक, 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 रुक। का कहस रे? कहा तेरा बिस्कुट कुत्ता खात है? फैलाए के ना, असगवा बिचवा में डाल दे। ठेकेदार हो, एक बात सुन ले, अगर खाना ना मिला और पैसा ना मिला, तू चपाबे। सही बात बाटे, अगर खाना टाइम से ना आई। अरे अंगूरी जिन देखावा, हम लिए खाना खियाई देबे। ना खियाइबे तब जान लिए तू। मरत है खाना बदे। नहीं, नाश्ता त अघवाई दी है। चला, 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 काटा, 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 अघवाई दे नाश्ता देवाई चला, के। काटा। बहुत नीच आदमी बा सरवा। नाश्ता के जगह बिस्कुट लिया खियाई देहेस। अब खाना के जगह सरवा कहीं कुछ। चला फटाफट, फटाफट काटत जा, फटाफट खाना लेके आवत होए सार। पानी खत्म हो गया सार, बिस्कुट लिया आए, नाश्ता के जगह पानी उहो ना लिया आए। हे भैया, एक काम करा भैया, हाँ, ओने से बोलाओ, खाना खा ले, खाना खा ले, अब बोलावा। ए, आओ जा, खाना खाए ले जा। पानी ओनी ले अइबे? अरे भाई, खाए ले पानी लेके आइए, खाए ले पानी लेके आइए, टेंशन जिन पानी ले। ऐसा ना पहले केथा में खियाइबे, पतरी उतरी लेके आई है? अरे भैया, पतरी का जरूरत बाटे यार, अपने अपने कोइछा में अपने हाथ में ले ले खाए। माने पैक कराए के का, का? हाँ। अच्छा, अच्छा। ओ, ऐसे करा, ऐसे करा, ऐसे करा, ऐसे करा सबने। कैसे करा? निकलता है ना खनवा। ई का हो ठेकेदार? ले बेटा, बांट दे, बांट दे, बांट दे, बांट दे। ए बेटवा के बाबू, ई का है? अरे, खाना है। ई खाना है? ई क्या भाई? खाना बच्ची। ई खाना है? हाँ, खाना है। अरे, अरे, कवन खाना बा? नाश्ता के देंगे तू बिस्कुट लिया के दे दी है, आ खाना के देंगे तू नमकीन लिया के दे दी है, ई खाना हो गई? गजब के बाटा यार, जौन हो गई। बच्ची बताए तो के बात सब जाने। हमार पतोह प्रेग्नेंट बा जाने, ओकर पेट फूला फूला बाटे, आज बिहान होए वाला बाटे, खाना उना बनाए पाए जाने। इहे बतिया पहिले ही बताई देहे होते। ये बतिया पहिले बता देउता कि हमार पतोह एकदम टनटनान बा, लेकिन लड़की पे बनाई न पाए, त पैसा ले ले रहा होई। हैं? चल बच्ची, खाए ले, अगले दाई खाना खियाई। तब तो दोनों गाड़ी में घुसा रहा रे। कहो राजू, ई बतावा। दांत जिन चिया, तनिको पहिले बताई दे। तबीयत खराब रहत, का करे गेहूं कटवावे लागे राजू तू? हाँ? ए, कौनो दिन काट रे? जब खाना ना मिले, नाश्ता मिले, पागल है क्या? हम ना काटब। इतना पैसे भी तो मारा जात है, भूख नाहीं तो का हम पागल है क्या? हाँ, तब खाना मंगावा। अरे खाना ना देन तो भाई रोकड़ा निकलवावत है ना, एक्स्ट्रा पैसा ले भला, नमकीन खा ले जे पहले। पहले रोकड़ा निकलावा, पहले निकलावा, तब ओकरे बाद। इनकर बाप निकाले ही, इनकर बाप, हला। तो ना निकाली ना, तोहार घुस के निकालब तोसी हम। हाँ, तो निकाल ले जा। हाँ। ये ना दे तो हम बाटी ने, ठीक है? नमकीन खा, नमकीन नंबर बाटे। ठीक है? से वाली हो। ठेकेदार बाटे ना। चला, चला काटा, चला। खा, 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 खा। हम ना खाबे नमकीन। जेका खाए कोई खाए। ले भाई, इधर पकड़ा। राजू, खाए के नाते राजू उल्टी होए वाला बाटे अब। चला काटा, चला काटा। खियावत है बच्ची। चला, ए, ए, ए। हाँ, खियावत है राजू, खियावत है। बिस्किट खिया, नमकीन खिया। पैसा लेके बैठा है कि नहीं? पैसा घरा है। घरा बा, चले के आवा, ए का मरइबे का बा, उठा। उठा, चले के आ, पैसा परसा नहीं जा। ठीक, ठीक। भागा, पैसा लेके आओ तुरंत। पैसा लेके आवा। ऐसे एक्स्ट्रा पैसा लेब, चिंता जिन करत जा। ना देहन त? अरे ना कैसे देही, पहिले ही नेगेटिव सोच लेबू, ना देही। नाश्ता मंगवाई देन, खाना मंगवाई देन, एमन ना मंगवाई देन। उनकरे घुस जाब हम तेल लगाए के, घुस जाब, अंदरवा से खींच लिया। घुसबा त हम लोग तोरे में घुस जाब, जान ले है। चला काटा, चला काटा पहले, चला। काटे तो करते हैं हम। चल, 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 चल। चल बच्ची। हाँ। कहो बाबू हे, पैसवा, पैसवा देबा इन्हीं के? अरे सरऊ, तोरे बुद्धि ना है सरऊ, बकलो सरऊ। आय? अरे सरऊ, हम पैसवा देवे के रहा, तोन्ने के हम नाश्ता जगह बिस्कुट खियाई, खाना जगह नमकीन खियाई हम। आय? पैसा वैसा देब ना, जाने, अगर पैसा उन्हें मांगवा करिए ने, कह दे, "बच्ची हमार गेहुआ कटवाए दे, गेहुआ कटवाए के बाद दाए दे, भूसा बेच के और दाना बेच के उन्हें पैसा दी।" जाने? देखा भाई ते। हाँ, नहीं तो ना, वही झेंस के रोवाई लागब। जाने, चल। तोर ढोढ़ी में चाय जदी पियब, अरे राम रे राम। रानी 100 साल जियब। 100 साल। का हो, कट गया? हाँ, कट गया। हाँ? कट गया। काटत त गया भाई। तोहरे तो देखा थे कुछ ज्यादा थकाई लग गए हो। तो ए थकाई ना। कोई है? अकेले काटा है? त उनकर काटे के रहा, काटा जाबा कि बिहान? नाही ठेकेदार, अब थोड़न काटब हम। हैं? नाश्ता पानी कुछ मिलबे न करे। हमें सुबेरे काटे जेकर। चला, कब हम नरम गरम जौन हो गई। अरे, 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 दूर हटा। अरे? उधर बैठे, उधर, उधर बैठे, उधर। बेटा, हेलो। चला, हे, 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 काका, हे, हे, उठा, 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 उठा। बेटा, उठ जाओ। उठा। उठा और हिसाब पाती करा। का खड़ी हुआ हम? अरे, उठाई दे दे ना। दोस्त है का हमने? एक, दो, तीन, चार। चार आदमी। हाँ। पाँच चौ 20 प्लस 500 रुपये जौन नाश्ता अउ खाना के, 2500 रुपये फर्श निकाला। मेहरारू मरी का हो? दूसरे के चली गई? नहीं बच्ची। तब के तब तो रोवे लागे। ऐसा ना बच्ची, पैसवा हम रखे रहे 3000 रुपया जाने घर। तू वह 3000 रुपया अपने पतोहिया के अल्ट्रासाउंड में लगाए तो पैसवा हम ना आए। ऐसा ना हो काका, चाहे तू अपने पतोही का अल्ट्रासाउंड में लगाई दे, चाहे ओकरे ऑपरेशन में लगाई दे, चाहे अपने ऑपरेशन में लगाई दे, चाहे हाइड्रोसील का ऑपरेशन करवाई ले, ओसे हमसे मतलब ना हो। हमें पैसा चाहे त चाहे। पैसा ना बची, कहाँ दे? एक शर्त दे बची तोने की, एक शर्त दे। कहा थे जवन मारी कुल गहुआ हमने बांध के दाए देते, दवाई वाई के बाद भूसा बेच के, के बाद दाना बेच के, उसको पैसा दे दे। अरे हो, अरे, अरे, अरे। पानी मार ले भाई है, बहुत खतरनाक आदमी है ई। कब्बे से नौटंकी देखत है, अरे, बचा बच्ची। नौटंकी कब्बे से देखत है ये। नाश्ता के जगह तू लिया बिस्कुट खियाई दी है, एकरे बाद खाना के जगह नमकीन खियाई दी है, तब तोहरे पतोही जौन है, वो ऑपरेशन होई, डिलीवरी होई, तो मन लगाई दी है। अब कहा था पहले जौन हमार दाई दूध, एकरे बाद तब पैसा देब, नौकर समझे हैं, नौकर। मारब सरऊ फाड़िया खपड़ो, हाँ भाई। ना होई के भाई उठा, हाँ बच्ची, सही ना, ठीक है। अब पैसा निकाल। दैबा ओइबा भाई, पैसा दे। पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा निकाल। हसुआ देखत है? हसुआ मारा मुड़िया भाई कट गया था राजू। पागल वागल है यार एकदम से। कुल सारे गरम लागत है काट के घाम में। तोहे कहत रहे ना, समझा तू अपन। हंसुआ कहाँ रे? देखा, देखा, गिना, गिना, कितना बा? एक, कम मत, आज इनका गर्दन उड़ाई देब। चार, 25। खनवा वाला ले। कुल बा। जब जेकर काम करी थी ना, उसको पैसा निकाले जाने थे। किहा जिन। काम करवा। चला, पैसा मिल गया, चला, तो उसमें कुल मिला, नाश्ता फास्ता कुल मिला। चल निकल, चल निकल, चल। हाँ, तो 1000 हमार भा। अरे, चल निकल। अरे, तू सबका याद बड़ी, चला। तो हम याद रखबे कि कौनो आदमी से पाला पड़ा रहा, ठीक है? अगर न देता ना, न देता, जितना जौनो कटा बा, पूरा उठवाए ले, उठवाए के ले चल के हरहराए के हमारे ट्रैक्टर से दमाए ले, दाना के दाना मिल जात, भूसा के भूसा मिल जात है। 2500 जगह बा जौनो 10,000 रुपये फट से ही जुटाए तुरंत एकदम। Bye bye. Biscuit खियाए रहे ने। कुत्ता, बिस्कुट। कुत्ता बना रहा तो लड़किया ने। सबसे बड़ा कुत्ता तुन्हन है। ये कुत्ता, तहूँ कुत्ता, सुअर है, चोर है, चोरकट। तोहे पहिले कहत रहे राजू, गलत आदमी से पंगा ले लिहे बा तू। अगले साल के ठेका ना देबे, अगले साल दूसरे ठेका दे जाए ना। चला ट्रैक्टर हेरा। हाँ, ट्रैक्टर हेरी, ट्रैक्टर हेरी। हाँ, बनबा तू अकेले, अकेले बांध बांध देबे, और अगर नहीं देबे, मारा लाते लाते बार सर तू। अरे, हम ना कह पाई। कैसे ना करबा तू? करबा तू, चला ही लागे बान्हा, चला ही लागे, चला ही लागे, चला।